इस वीडियो का उद्देश्य केवल मनोरंजन है। इसमें दिखाए गए सभी पात्र, घटनाएं और संवाद काल्पनिक हैं और किसी भी व्यक्ति, धर्म, जाति या समुदाय की भावनाओं को आहत करने का उद्देश्य नहीं है। किसी भी प्रकार की समानता केवल एक संयोग हो सकती है। कृपया इस वीडियो को हल्के फुल्के मनोरंजन के रूप में लें और मजे करें। कहाँ रहि गे मंगरू को फोन मिलाई। हेलो। हाँ, हेलो चतई भैया, का हाल चाल है? अरे, हमहीं फोनवा करे वाले रहेन, तुहिन कइ दियो, ठीक किहो, कोनो बात नाहीं है। हाल तो बढ़िया है भैया। अरे, फोनवा तो करबेन रहो, तो सोचेन हमहिन तनी मिलाइ ली। और बताओ, कहूँ कुंडी उंडी लागी, कहूँ धंधा पानी है? अरे, अब आए आए का करत हो? हाँ, धंधा पानी तो हइये है। अरे, विदेशी लोग आया है, दूसरे दूसरे देश के आदमी आवत हैं, यहाँ कुंडी तो लगबई करी यार। हाँ, अब कहाँ हो, श्रावस्ती चौराहा पे उतरे हो है? अब कहाँ उतरेन है यार? अरे हाली आओ हियें, गरुआन हन, चलो कहूँ नाश्ता पानी होई तो करा जाए। आओ, आवत हो? आओ, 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 आओ। हाँ, अच्छा, अच्छा, आइत है भैया, जब चौराहा पे हो तो हम 2 मिनट में पहुँचे से, नाश्ता पानी तो होबे करी। आइत है, आइत है। चल ले हाली हाल। का लादे हो काका, बहुत गरू है। अब्बे मारा कनपटा उल्ट जाई, कुंडी लगावे वाला सामान है, 13 9 22 करे वाला। कहूँ हल्ला ना मचायो। देखत हो, ये श्रावस्ती देसी और विदेशी हियाँ आवत है। चुप्पे रहो, चुप्पे रहो। तुहिन सब काम गड़बड़वाए देत हो। आवाज ना किहो, वह कौनो खड़ा है और नवा नवा बैग लिहे है। चलो। चलो। बोले ना। अरे क्या? अउ बहुत घना जंगल है रे मलिंगवा। हाँ। भैया नमस्कार। नमस्कार, कहाँ? अरे आप कहाँ? अरे नानपारस आयन। नानपारस? हाँ। अरे वाह, ई नानपारा कहाँ है भैया? ये या बहराइच के आगे है। हम भैया महोबा के रहे वाले, तो हम का जानी नानपारा बहराइच। ई महोबा कहाँ है? अरे जहाँ आल्हा उदल लड़ाई लड़त रहे, हम वही देश से आए हैं। सुना है यहाँ अंगुलमाल डाकू के गुफा है और बुद्ध भगवान के दर्शन करे आए हैं, जहाँ तपस्या कीन है, पिपरक बिरौआ है। हमहू वही देखे आए हैं। हाँ? हमहू वही देखे आए हैं। भाई राम राम। तो नमस्कार करो पहले। अब तो हम तू भाई भाई होइ गए। हाँ। तो तुहू आए हो यहाँ टहरे टुहरे। हाँ। और हमहू टहरे टुहरे आए हैं, ये लड़का को लायन साथे, ये जिद्दान ना है। अतरा छोड़ लड़का के साथे लेके ना ये चला कहा करो। काका हमहू गुफवा देखब अंगुलमाल डाकू के, तब हम का करी, कहाँ धंस जाई, बताओ। ए काका। तो हम कहा चल। ए काका, हाँ। एक बात बताई? हाँ, बताओ। गुफवा का आगे कुछ कह दिन को, नहीं तो कॉपीराइट लाग जाई। अंगुलमाल डाकू के जौन गुफा नाई है, हाँ। हुआँ ही वही। हाँ, तो ई कहा करो। वहाँ का दर्शन करे आए। हाँ। जौन उंगली काट लेत रहे। अच्छा, तो हमहू वहाँ देखे आएन। अच्छा। हाँ। तब तो ठीक है भैया, उतार रे। आहा। आहा। का करी, 3 दिन होइगा भैया। हमहू रख दी। हाँ, हाँ, रखो। यह खड़ा है। का हाल है चतई भैया? ठीक है, आओ। राम राम। राम राम, राम राम। के हो भैया ये? अरे, कुछ परिचय? ये हमार मित्र हों। अरे भैया। राम राम। हम भैया श्रावस्ती घूमे टहरे आए हैं, बुद्ध भगवान के दर्शन करे आए हैं। अच्छा, अच्छा। ये लड़कवा जिद्दान है, यहू के ले आए हैं भैया। अच्छा। तो आप लोग मिल गए या भैया मिल गए, बहुत सज्जन आदमी आप मिल गए हो। हाँ। तो भैया हम जीवन में अकेले आए हैं। अरे तो हमहू तो अकेले आए हैं। हाँ, तो जाने सुने ना, आप लोग तो जाना सुनत हो, हाँ, तो साथ में तनी रखे हो भैया, कोई लूट लाट ना ले। हमहू पहली बार आए हैं। हे भैया, हम 3 दिन से भूखा हैं ना भैया, तो तनी बतिया हमार मानो दादा, तो सुनो। हैं? कहाँ धइ दिया है? ओहो, मिलता ही नहीं। आहा। ये कुल्ही में निकरि आवा। हे भैया, ये 200 रुपया आप लोग लइ लेव ना, अब आप लोग नाश्ता कर आओ और हमरो खत्ते ले आओ, लड़को खत्ते ले आओ। अब जानो भाई भाई हन हम सब, है नहीं? हम तो पहले प्लान बनान है, वैसे मिलेगा। कुंडी लाग गा। हाँ। तो जाए है। देख रे, ये फिर देखा करे, बैठ। का करी, देश विदेश में आए हन। हाँ, हाँ। आए भैया, अपरिचित में हन, यही मारे पैसा कौड़ी के मामला है। हाँ। जेबे में नहीं रखे हन, कहत हैं काट लेत हैं। हाँ, काट तो लेत हैं। तो जाए नाश्ता के आवा जाए। हैं? अब तू दू जने जाओ, नाश्ता कर लियो पेट भर, और हमरो दू जने खातिर नाश्ता ले आयो, हम सब देखित हैं। हम लोग तो कुंडी लगौते रहेन, यहाँ पहलवे मुर्गा फंसी गा। फंसी तुरंत। कुंडी लाग गा, निकरो। तब जाइत है। हाँ, जाओ भैया। हाँ, हम देखित है, जाओ। ध्यान रखियो। ठीक, ठीक। ओ चटई भैया। हैं? आज सबेरे सबेरे बोहनी होइगा, भगवान नाई देत हैं तो नाई देत हैं, और देत हैं तो छप्पर फाड़ के देत हैं। अरे, पहलेन कुंडी लाग गा। हाँ, हाँ। पछलहर है। और? और तो चलो, चला जाए तब। हरिया कहाँ जात हो? अब कौनी ओरिया चली? हलवा हलंगिया लाग है। तू उल्टे जात हो, सब भुलाई गयो, जा। चलो, चलो भैया, चलो। भोग लिहा जात है। बैठ रे, बैठ। सब जे है नाश्ता पानी लावे। देखी तो का का है। कपड़ा लत्ता, देखी रुपया पैसा। अरे, अय्या रे, किस्मत खुल गा पूरा तो रुपये। धर, पकड़, एका धर तो जेबे में। जेबे में रख ली कि झोरवा में? अबे, चुप रहो, चुप रहो, हाली हाल नहीं आए गए हैं। भाग। एका धरा है, एका धरा। भाग। ओ भैया, टिक्की पैक कर दो, हरा मिर्चा ज्यादा कर दियो। हैं? बैठो। अरे बैठो का? बैठी हो। पैक करवा ले। हाँ, पैक वैक करवा लो। बस अभी गई है। हाँ, तो हियाँ बहुत विदेशी लोग आवत जात हैं। देखो, कितना भला मानुस मनई मिल गा, बताओ। हाँ। उल्टे हमें लोग का नाश्ता करे के दिहिस। हाँ। और नाश्ता लावे भी दिहिस और हुआं करा जी अब। हुआं करा जी। और ये बताओ कि जौन हम तुमसे कहन ना पैसवा लावे धंधवा करे खातिर, तुम लाए रहा पैसवा? हाँ, पैसवा लायन है। तो कहाँ? बैगवा में धरा है। आय? बैगवा में। बैगवा में धरा है? हाँ। वो एक तरह तू छोड़ आयो है? और तो आए ना भैया। जानत चिन्हत रहे हो? अरे वहाँ उतारा बताई, सब महोबा से आयन है। जाओ, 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 तू तुरंत देखो, जाओ। अरे चलो तू। जाओ, हम टिक्की लिहा आइत है। हाँ, चलो। चलो, देखा जाए का। चलो हो, का भवा? अरे बाप, अरे हमार झोलवा का होइगा? आय? हमार झोलवा? हमें का पता? आई तो वह का होए। तो हमें का पता? वही कुल कहाँ चला गे? ए, देखो, यहूँ पैसा वैसा रहा दादा, हमार लइके चला गा। ई का होए? बदबू दियत है। का? यही में है मनुख हो। हैं? एमा तो कंडा धरा है। रुपयो धरे रहा। अरे, कौन कंडा वही निकला था वो? लाली, क्रीम, पाउडर, चुरिया। ई का हो भैया हो? ठग लिहिस हम्मे लोग का। अरे, यहाँ 200 पाए, हमरो लइगा, अपनो लइगा। अब बताओ। 200 खत्ती मारे, सब तू बिलवाई दिहो। लगाए लइगा कुंडी। तू कहत रहो, हम ही कुंडी लगाए लिया। चलो अब। हमार धंधवा। अरे, मरेन कमानेन हम, उड्डा हमार टूटत, धंधवा धंधवा करत मरा जात हो। मीठ मीठ बोली बोली के सब लइगा। अरे, हमार का करा जाए? यह कंडा छोड़ी गा है हो। तुम्हारे यह तो लगाई। हम का बिलवाई देहनु, 200 रुपया दिस, हम जानी भला मानुस है। 200 में तू चटक ही गयो। चटक का गेन यार, नाश्ता करे भरे के धीर रहा। हमें लाग की लइगा, सब लइगा। तुका बैगवा ना उठाए ले चाहिए आपन? कौन बैगवा? हमार कौन बैगवा हुआ है? अरे हमार वाला बैगवा ना उठावे चाहिए तुका? तो तुहू छोड़ चल दिहो, चलो टिक्की खाया आवा जाए। अब का करा जाए? मारे सब बर्बाद कइ दिहो, हाय मार डंडवा। छोड़ो भैया, एका चलो चला जाए, का करा जाए, चलो कहूँ कुंडी लगाओ, नहीं तो फिर दिन ना कटी अब। दिन का कटी, मारे तू सब बर्बाद कइ दिहो सब। और का हाल है? राम राम। अरे अब यही क्या हो दादा? अरे ये मित्र हो हमार। अच्छा भैया। अरे भैया लूट गयन, कौनो उपाय बताओ, कोई है? अरे बड़े बड़े मोछ जेके है, हाँ। उनके लगे जाओ, वो सारा समस्या हल उन्हें क्या हुआ है? प्रधान हुए। यहाँ के? हाँ। कौनी ओर से रास्ता है? अरे इधर ही पिछवा दाएं जाओ। ओफो, चलो भैया, चल इधर। जय राम। जय राम। रुको ना तू। 101 मिल जाती है। ए काका, हमका दा हिस्सा। कुंडी हम लगाएन तो हिस्सा तोर भा रे? ले। हम सब ना लेबै। तब कता लेहे? ले, बस, अब न मिली। हाँ, जाइत है। अब गिनी का 20,000, 20,000 है। हाँ। अब 20,000 में 200 तुहें दिया। हाँ। कोई बतायो ना, हाँ। नहीं, हमहू पकड़ जाबे, तुहू पकड़ जइहो। देही भर सब जानत हो, रजैया कह दे हैं पुलिस दरोगा। ठीक। इहो सरावर्ती, अब भाग लियो। चलो। एक, दो, अरे, तीन, चार, एक, ए, 50 हो गया तो। पहलवान आदमी तो वही है। हाँ। ए, 70 हो गया। ए, 90 पहुँच गया, और का? अरे, ई तो 150 में पहुँच जाए चाहते हो। आज के लिए इतना काफी है। थोड़ा सा आराम कर ले। हाँ, पंचायत वाले बैठे नहीं देत हैं, अब थोड़ा सा आराम कर ले। आई रस्तवा बताई रहा, आई तो गवा, रुआओ ना अरे यार। अब हम आई के जानी तो मारे तो पर बात। वाह, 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 बड़ा मोचिया वाले नहीं हुए शायद प्रधान। ए, मनो हियो घेरे चले आओ। अरे प्रधान, जय राम। अरे जय राम, जय राम भैया, जय राम। का हाल है? बढ़िया है, बढ़िया है। हाँ। अरे, हमरे साथे बहुत बड़ा घटना घटि गा। घटना घटि गा? अब तू रोवत काहे बार बार? ऐसे क्यों? अरे, चुप रहा, हमसे बताओ तो। अरे। बताओ, एक एक समाधान हम निकालब। मिला, मिला हमें। हाँ। वो कही कि, का कही रहा? महोबा। हाँ। और हम नानपारा से आए ना। अच्छा। माल हमरे पास तगड़ा रहा। बैगवा में यहाँ रखे रहे। पहुँचा, दुआ सलाम भा। हाँ, हाँ। कहे, "राम राम।" हम कहेन, "राम राम।" हाँ। कौली हमार मित्र भी पहुँच गए हैं। बस उसका न दे। खन्न दे। रे, उ बैगवा खोलिस, ओके बैगवा में बड़ा माल रहा। हाँ। बहुत रहा। तो 200 निकाल के वहाँ से हमें दिहिस। अच्छा। कहे, "जाओ नाश्ता लेके आओ।" हाँ। तो अपना भी कह आयो। हाँ। हम कहन बड़ा सज्जन मनई मिलिगा। हाँ, हाँ, जैसे तो कर रहे दिहिस, तैसे इनके माहौल बदलिगा। माहौल बदलिगा। हम लोग गवा का टिक्की, चाउमीन, पिज्जा, बर्गर, जौन रहा सब ऑर्डर कर दीन गा। अरे? हाँ, और तहुली के याद देवाई कि मने जौन कमवा खातिर उसे पैसवा कहन ना, हाँ, हाँ। ओका लायो है? हम कहन, "हाँ, लायन तो है।" तो कहिन, "कहाँ है?" हम कहन, "बैगवा में धरा है।" और जैसे बैगवा के नाव सुनेन, याद आवा, बैगवा तो हुआँ छोड़ आयन। हमें सब पता है। और हुआँ दौड़ते आयन। तब हमार बैगवा ना है। ए, तू सब बिल्कुल घच्चा होइ गए, आपन बैग थोड़ी छोड़े चाही। बैगवा देखेन, ओमा आम में कंडा नहीं देखान, और वहके जौन धना रहा, उ लागत है दादा सब निकाल लइ गा। अरे यार, ये 200 रुपया में बहा ली गए। अरे तो वहके को होलिया वोलिया तू लोग जानत हो? हरियर कलर के टी शर्ट पहिने रहा। हाँ। टोपी लगाए रहा। सांवला रहा। हाँ। टी शर्ट के नीचे बुशर्ट पहिने रहा। हाँ। अरे यार, तू का बुशर्ट और टी शर्ट मारे डारत है? टी शर्ट ऊपर पहिने रहा, बुशर्ट नीचे पहिने रहा। तो कही तो टी शर्ट के नीचे बुशर्ट पहिने रहा। अपने शकल सूरत कैसे रहा, वहके बताओ। सांवला रहा, टोपी ऐसा, ऐसे टोपिया लगाए रहा। लाल रहा, लाल रहा। लाल, लाल। लाल? हाँ। और कोई रहा ओकरे साथ? एक ठो लड़का रहा। हाँ? लड़का रहा। कहे तो का अंगुलीमाल गुफा घुमावे लायन है। अरे बस, बस, अरे तू जौने ठगहार के रे पाले पड़ गयो कि अब का बताए यार, वो कइयो ठगो के ठग है। चिन्हत जानत हो? जानत। अरे अब कुछ तो जानते हैं। हाँ, बहुत नामी ठगहार है, वही चक्कर में मतलब तू लोग पड़ गयो। करिया रहा वो। वो सांवला रहा। करिया रहा। सांवला रहा। अरे रुको, तू लोग का खोपड़ी चढ़े हो? अबहीं हम कसरत कइके आन है, जात रहन या नहाए, तो तू लोग हियाँ पहुँच गयो आए। कौन में रहा बताओ? ओके होलिया पूरा। अब हम तू बतौती ना है, बात काट लेत हो। सांवला, सांवला रहा, एक ठो लड़का रहा, वैसे टोपी लगाए रहा। मने कस रहा, करिया रहा कि गोरहा रहे, कौन में? बताएन तो। बताएन तो सांवला रहा। सांवला, ओकरे साथे और कोई रहा? एक ठो लड़का रहा ना। प्रधान जी, अटके बतिया पूछियो। अरे बस रुको, रुको, अब हम दिमाग लगाइत है, अब हम जान गयन। हाँ। अरे हम जान गयन, मनो लल्लनवा के पाले पड़ गयो दादा, बहुत ठगों से ठग है वो। पूरा इलाका अठैरो से हारा है, इतना बड़ा ठग है। तो प्रधान जी, और तू लोग पड़ गए वही चक्कर में। तो प्रधान जी, वहके कहूँ अड्डा उड्डा जानत हो? हाँ, अड्डा तो हम जानित है, वहके जहाँ बैठक उठक है, तहाँ वहके हम जानित है। तो ले चलो, तनी हमें लोग का तनी हुआँ दिखाई देओ। अहे, अब तू दुइ जने भाग के रहो, कहूँ लुकाए जाओ। हाँ। और वहके आवे के टाइम है, वो हियाँ तक आवत है। हाँ? करत है हियाँ आए? हाँ, हाँ, हियाँ तक आवत है। तब जब बैठक लगावत है, वहाँ कसरत उसरत करत है। तब भाई भैया, वो 80 साल पुरानिया है, लेकिन जवान लागत है। हाँ, अब तू जाओ, भाग चलो, के चलो, चलो। आ जाओ, कसरत के टाइम है वहाँ के। लुकाई जाओ, लुकाई जाओ। आवते होई। ये का करत है रे? अरे, हम वो दौड़ के खेलित है। अरे, खेलत हो, हमरा ढेड़वा के बिचवा में खेलत हो, वहाँ नहीं खेल पावत हो। हम कसरत करे तो है नहीं बिलगात है। मलिंगा? हाँ। वह प्रधान जी बैठे हैं, कुछ बोले चाले ना। हाँ। और चली थे प्रधान जी से राम जोहार कह दी। हाँ। समझे? और वही कुल पता ना प्रधान जी के लगाना चलावा हुआ। भक, चूतिया नहीं के, वे कोई जाने कहाँ रोवत गावत हुई हैं, और वो प्रधान का का जाने ही प्रधान के है। हाँ। मार दी, यह हम सुबह बोला करत है। हाँ, हाँ। अरे प्रधान जी, जय राम जी की। अरे, हमसे जौन है का मतलब है, हम तो नीके नीक बोली। राम राम प्रधान जी। राम राम राम। जय जय सीताराम। जय सीताराम। का हाल है? अरे बहुत बढ़िया है। हाँ। हाँ, बहुत बढ़िया, आज मौज है, मौज है। अरे बहुत खुश नजर आ रहे हैं। अरे ऐसा मौसम है। हाँ। और तोहार का हाल है? हमारा बढ़िया है, लेकिन हमें तो यही पंचायत करत बीतत है जौन है। ना, पंचायत ना का बाजा हो, चलो हमरे साथे आज ऊ नाश्ता कराई दी। हाँ। और का? हाँ? चलो बड़े बड़े नाश्ता कराई दी आज। अरे यार, लागत है यार, बहुत बड़ा जोर है तो कहूँ लाग गा। ना। ये गरम है। हाँ जी, अभी सब काम नहीं करी थे। हाँ? पीछे लड़का से मेहनत मजदूरी करी थे। मेरे बोल। हाँ। देर से बैठान प्रधान, चूतिया तो नाहीं बनाइन। आइगा, आइगा, चलो भैया, आइगा। आइगा? आइगा। चलो, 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 चलो। अरे। अरे, अरे, कौन है रे? कौन है? अरे, रुको, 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 रुको। यहाँ हुआ, यहाँ हुआ। अरे, अरे। यहाँ हुआ। अरे, का हो, का हो? ये मने इतना शांत एरिया है हमारा। पकड़ो, पकड़ो। हाँ? इतना शांत एरिया है, या, या। सब कुछ है। और तू जौन है, तो हियाँ ठगहारी कर रहा है, अरे लड़कन का लूट लिया। अरे प्रधान जी, ई कहत है, ई कहत है, हम बैगवा ना लूटेनी, कसका जानत है बैगवा लूटा है? बैगवा रे? के बैगवा जाने की बैग लिहा रहे। कस बैग रे? कस बैग? का पता तुम्हें? बताओ, तेज नहीं रे। कस बैग? मतलब तू जानत रहो। अरे नाही, ए भैया, हम बताई, यह बैगवा के नाम लिहिस है, यह लूटिस है बैगवा। नहीं रे, ना, ना, यह ओरिजिनल है। बैगवा वह नाही लूटी ही, तोहरे साथे है वो। अरे प्रधान जी, हाँ। अरे हम जीवन में अब मने इतना बड़ा मूर्ति बुद्ध भगवान करी तीरथ है, और यहाँ ठगहारी करे भरे खाए। यह ठग लग रहा है। ये जौन है, तो बैगवा कस के तब पकड़े रहे का? मैं मरी, कसके जानते बैगवा? बताई। ना, ना, कबूली, अब कबूली प्रधान जी, हम कब लुआई थे? और छोड़ दियो, भाग जा। ना, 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 छोड़ो ना। हाँ? छोड़ो ना, इनका कड़ी से कड़ी सजा देवाओ। अरे ना, भाई, कसकर तुम्हें मारूंगा। हमें सजा वजा ना देवाओ। कड़ी से कड़ी। बहुत कड़ी से कड़ी सजा पाई हुई, तीरथ में यहाँ ई सब नहीं कीन जात है। ज्यादा चिल्लाओ ना, खाली हे प्रधान, प्रधान जी, हमरो कुछ वापस करवाए दो, जौन लइके गा है। लल्लन तोहरे तो नाम है। हाँ, हमरे नाम। अरे, बहुत जालिम, कहाँ पर गयो तू लोग? अरे, यह कल कहानी हम सुनन है। हाँ। अरे, एक बाजी एक जन के गोहूँ पिसावे गा रहा, और वह साइकिलिया सही लूट ले गा रहा है। नहीं, अब हमका डाउट होइगा, जैसे यही नहीं साथे है, तो ये कहा थे बैगवा जौन है तो ले रहा, ये बैग तोहार कसके जानत है रहा नहीं। अरे लल्लन कहो तो एक कहानी हमें याद आवा, हाँ। ये जन के गोहूँ साइकिल चोराई बेच दिहिन रहा। मने तू नहीं जानत भाई, कोई दूसरा लल्लन हो। हाँ, तुहिन हो। हैं? हाँ। नहीं भैया, प्रधान जी, कड़ी कड़ी सजा देवाओ। तुहिन हो। अब मुँह गवाही दिया था तो का हम कवन मेर निपटाई दी तोहार? सही सही बोल दे। अरे सुनो, मारे तो ना देबे, चलो ठीक है, सपोर्ट करबे कुछ, तो तुम्हें पहचानी थे, हम पहले तुम्हें जानी थे। अच्छा। लेकिन रुपया जौन है तो इनके लोगन के वापस कर दी। हाँ। अच्छा, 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 प्रधान जी। रुपया वापस करो। हाँ, हमसे गलती तो भइबे की। या मानिस, देखियो। सबसे बड़ा गलती भा क्यों मानी? कि इतना बड़ा नगरी बुद्ध भगवान के रहे, देश विदेश के आवत है दर्शन तू लोग हमसे पूछो है जब तो हम नहीं बतावा है। यहाँ कहे कि चलो कहूँ कुंडी लगाओ। यही के आत्मा में है, तब हम ई धंधा करें बेचारे। तू बड़ा है, वो बड़ा है। ए, प्रधान जी। ए। पैसा इनके दियो, तोहरे सिखावा वहाँ यहाँ के यहाँ के 500 रुपया रहा प्रधान। यहाँ के 200 रुपया हम वापस कर देते, हमार वहाँ 20,000 रुपया रहा, वहका दिए। 20,000? हाँ। अरे, मुँहा कस के खुला रह गया, का देखा था? था कि मारे हो तब दियो भाई। अच्छा, तब छोड़ो। हाँ। मैं छोड़ो का? पकड़े नहीं खाता। रुपया कस के निकाल। वही हथवा निकाल। यार, कैसे दे रुपया को? अरे, हम तोहार 20,000 चाही। हाँ, हाँ, 20,000 इनके दियो। का, दूसरे के धन नाई झांका जात है। हमार धन हो। हाँ, तो हम देइत है, परेशान काहे होत है? देखो, अरे प्रधान जी, इनका लोग का न मनई हो। ना, ना, पैसा चाहिए दोनों बगल रहो, भगी है कस के, हम नाई। ए, वहाँ दूसरे के पैसा है, तोहार वाला पैसा देव। ऐसा है प्रधान जी। हाँ। 10,000 है, 10,000, हाँ। हमार 20 रहा। अभी कुल कुछ ना, अब तू वही जानो, लेकिन जौन बतावत है तो हम तो दिए, अब तू अपने हाथे देव। हमार 20 रहा। हाँ? ई 20 रहा, ई 10। कितना है? क्या होएगा प्रधान जी, ये 10,000 रुपया। तो अब उन्हीं से कहा हम इनके बैगों में 20 रहा, ये अपने बैगों में कंडा भरे रहा। हाँ? हाँ, कंडा। अरे पाँच कंडा मिला। अरे बाप रे और कपड़ा लत्ता, लाली पाउडर और सब तो मिला कहा कि हो तू? 10,000 कहाँ खाए ली? खर्चा होएगा। हाँ? साथी भाई मिलके पार्टी कइ डाले। हाँ। वो हमार खर्चा। नाहीं, हमार 20 रहा प्रधान जी। भाई सुनो। नाहीं, 20 देव। हाँ, तो पकड़ो 10,000। हाँ। 10 रहा हो तो भाई 10 लियो। अरे 20 रहा। 20,000 रहा। या ले 10,000। अब भैया। ये 50, 50 के 100। हाँ, हाँ, 5000 भाई। अरे वो है। ना, ये का और दियो, ये पूरा उरा नाहीं है। हाँ, यह चूना लगावत है। अब दियो, सब रोज मारे, एक रोज पकड़ गयो तो वह का अदा करे के पड़ी। अब दियो। या ले, या ले, 5000। अब पूर्वा, या ले अपन 200। आस आस पहुँच ली। बेईमान नाहीं हन तोहरे आस। अच्छा। हाँ। हाँ। और हम बेईमान हैं? और का? कंडा मिला था इनके वहाँ। हाँ। अच्छा प्रधान जी। राम राम, चलित है। राम राम तो ठीक है, चलो। लेकिन अब लल्लन के नाम मशहूर है, जाने हो। अरे बतायन अब तो। होशियार रहो। बतायन तो। हाँ, नहीं, हम नहीं निपटा होई। हम चलित है। आओ इधर चलो, अपन लोग का इधर है। अरे अब इतना पैसा घर से लेके ना चले के चाहिए। अरे गलत काम तो हम करबे किहे, लेकिन हमें ऐसा ना करे चाहिए है। 10,000 तो हके रहबे के, 10,000 और उल्टे हमसे लइगा दादा, कहत है 20,000 रहा। अब कान पकड़ी थे, अभी बुद्ध के नगरी में है, लूट पाट अब न करबे, अब चल ले चल। यह बर्बाद किहिस है, कहिस बैगवा, बैगवा, अभी ठग विद्या जौन है कुंडी और कुंडा ना लगइबे, बड़ा गलती होइगा। चले चल, चल।